ऐसे मोछ राखी अनिल कपूरवा घन लागित है। और जैसे वो कब्बो नाहीं बुढ़ाए जानत है, वैसे हमहू ना बुढ़ाई। साल मा एक दाईं आपन फोटो जरूर खिंचावा करी, खास कर अपने जन्मदिन के दिने। और देखा करी साल भर कितना बुढ़ानन। या नहीं देखो, बैठ के अपन जवानी निहारत हो। जवन मर्द अपन सुंदरता निहारे लागे, वो घर चला पइहैं? ओहो, तू हियाँ बैठ के अपन मोछ निहारत हो कि अनिल कपूरवा घन लागत है। तब आपन मोछ ना निहारी, तब केकर मोछ निहारी? तुहा मने हमरो फिकिर उकिर रहत है कि नाहीं रहत हो? का तोहरे घटंती लाग गए? मने काहे नाहीं लाग गए, शैम्पूल वरान है। और का बोला, सरफ वरान है, एक पैकेट वो लाइब जरूरी है। साड़ी सुड़ी वैसे कच्चा पानी में धोए धोए टांगी थे, गन्हाल करत है। और सुनो, क्रीमियो हमार घटा है, और का बोला, सेंटो। यार, ई सेंट वेंट फिजूल खर्च हुआ है, कौनो जरूरी है बनावटी महको, वैसा है महको। अच्छा, अरे तू हमा में केहू के पदबो करे तो कह देबो कि पादो के महका है। मने हियाँ गर्मी में वैसे देहिया औसी औसी गन्हाई तो सेंट के जरूरत नाहीं पड़ी थी का? जब खाना के साथे दाबी दाब प्याज लहसुन खाबू तो पसीना गन्हाई नाहीं? प्याज व्याज खाए वालन का पसीना गन्हात है। तू अच्छा घर ही में डॉक्टर होई के दवाई ना बतावा करो, हम जौन कहे ना माल लई आयो, ना होए मोबाइल पर यहाँ लिख लियो, इतना सामान हमारा आन दियो। अच्छा तो ठीक है, अम्मा से पूछ ली जाई। अच्छा, तू हर घड़ी कौनो चीज कहा तो अम्मा से पूछ ली। मने यही बताओ कि तू तो हर चीज दौड़ के जात हो, अपने अम्मा से पूछत हो तब करत हो, मेहरारू माने कुछ है ये नहीं है। और खुद सोचो कि तू तो अपने माँ से दौड़ के पूछत हो, हैं? और तोहरे दादा कितना अपने माँ से पूछत रहे। अरे यार, हमरे दादा के ऊपर ना चढ़े हो। मने तोहरे चार आँख है, कहाँ हम तोहर दादा यहाँ ठाड़ हैं कि उनके ऊपर चढ़ी थो? साफ साफ हमार कहना यह है कि जौन कुछ कहो, अम्मा से पूछ ली जाई, अम्मा से पूछ ली जाई। का तू अब ब्याह गौन तोहार होई गा, मेहरारू वाला होई गा, तब मेहरारू सलाह लियो का अम्मा? काहे? हम अपने महतारी से पूछ के कुल करी था। जा, पूछ लियो। तोहार माई जब कहिहैं हग्गो तो हग्गो, जब कहिहैं मूतो तो मूते हो, जब कहिहैं दोनों में से खाली एक्के के हो तो एक्के के हो। अरे का यार, सोच समझ के बोलो। खातू में वीडियो देखत होइहैं बहुत जने हमरे। हाय रे, तो खाते में वीडियो देखत होइहैं, मान ले हम कह दियन तो का तेकरे नाई कुल होत होई? हम बहु नाई पढ़े लिखे आई, जौन आवत है तौन ऐसे बोल दिया करी था। अक्किल बुद्ध लगाओ, पढ़े रहो चाहे ना, कब कहाँ कैसे बोले खाए। जाओ चुपाई मार के, जौन कहे उतार सामान आ जाई। हाँ तो जान लियो, लई आयो, बहुत जरूरी है। तू टार बट्टा करत जात हो, जब एकदम ओरा आई जाए तब लइबो फिर। हाँ, चाहे अपने माई से पूछे, चाहे दादा से, कम से कम लाम है तो। बड़ा चला है, सारावन वही का पैदा भा है। जैसे जान परत है कि राजा हरिश्चंद्र का छठी औलाद रहे हैं, सत्य पर चली हैं। माई से पूछी हैं कुल चीज। कान कैसे सरवन और राजा हरिश्चंद्र का जानत ही बिना पढ़े लिखे। देखे होइहैं कहूँ मोबाइल वोबाइल। जाई हम अम्मा से पूछ ली। मने हम शुरुए से अम्मा से पूछ पूछ के हन, मेहरारू काहे पूछबे ना करी। अरे तनक तनक तन तन ना मोर ब्याह कराए दे अड़े ना। ए अम्मा, का करते रे? अरे का करी त तनी हरियर हरियर सौन दिखाए कुल। चौवा चांगर वैसे ठाड़ा है, उपास है, झुरात रहत है। आजकल के पतुहन का जतना अढ़वा उतना करिहैं, आपन दिमाग नाय दौड़ौती। हे अम्मा सुनी, वह कहती है ना कि चला जाओ बाजारे और का बोला उनका शैम्पू वैम्पू कुल घटा है। अरे बाबू, अरे ये अम्पुल शैम्पुल में पैसा वैसा ना खर्चा करो, फोकट का। जाओ गरैवा पर से चिकनी माटी निकाली लाओ और वही से बढ़िया सुंदर बार धुआं में, अरे तेलवा वेलवा कुल छोड़ाई दिया था, बरवा हो जाते जैसे रियासम का। वह पतनहिया माटी चिकनी हमरे लोग दादा वही से सनातनी बार धोवत चली आए। अब एहरिया कुल नोहर भा, लेकिन हेरबो तो मिली। थोपा बना के धइलिया झुराई जाए और जहिया बार धोक तहिया थोड़े कूंच ले लोढ़ा लेके पानी में भिगाई दिया, बार धोए ने सुंदर। हमरे लोग ऐसा करत रहन बाबू, जाई ताल पोखरा घरे में से चिकनी माटी निकाली लाई, थोपा बनाई ली, झुराई जगह में धई दी। ओकरे बाद जब बार धोवे खोता है, तने कूच लेत रहन ईटा लेके चाहे लोढ़ा लेके भिगाई दी कटोरम, और बढ़िया मली मली बार धो डारी, पूरा तेल वेल छूट जाए। और जौन क्रीमिया कहा थी? अरे तो बौरहा भयो, क्रीमिया का मुल्तानी माटी लई और ढक्कहवा खरीद के सहता परी हो, पैकेटिया वाला ना लाने, महंग परी। अतंजलि पतंजलि का काव वाला माटी बिकात है, मुल्तानी भरी भरी। ओका कुल ना लायो, केमिकल वेमिकल हुआ था वहाँ। अरे फरिया से ढक्कहवा लई आओ, और वह तनी भर ढक्का कूच लिए, पानी मुँह भिगाई दिए, और अपन मुँह में पोत लिए मक्खन मलाई खात। और चलबो अब 100-200 का क्रीम लइबो, कहाँ 40 रुपए माटी मिल जाई, अब ढक्का लगा में 6 महीना। मेहरारू हेरारू बात एक काने सुने काने निकाल दिया करो, उनके लोग का बात फालतू के रहत है। जवन कुछ होवत है, महतारिन के बाती में दम होवत है। अच्छा अम्मा, महतारी कौनो अलग दुनिया में पैदा हुआ थी रे? और का बोला, मेहरारू अलग दुनिया में? हाँ, तब का, मेहरारू अलग दुनिया में पैदा हुआ थी। महतारी के बात ऐसा रहत है कि घर परिवार अच्छा चली जाए, आटा है। और मेहरारून के बात में कमन दम होवत है, जतने खवाओ खात चली जाइए, जतने पहिराओ पहिरत चली जाइए, आगा पीछा ना सोचती है भैया। हऊ, का बोला, अब जाबो शैम्पूल खरीदा हऊ, क्लिनिक प्लस वाला सा शैम्पू हुआ था दादा, बड़ा महंग हुआ था। जैसे कहन वैसे बात मानो भैया। तो बिंदियो उंदियो कह दिए ही ले आयो। अरे भला भाई, बौरहा, एक डेब्बी सेनुर ले आओ है, बिंदियो काम दे दी। और तनिक ई सुनो, तनिक करुक तेल ओठवा पहले पोत लिया, ओकरे बाद अंगुरिया से बोर लिया सेनुरा, उ ललियो काम दी। जानियो, अब देखो, सेनुर तीन कामे आवत है। मांगी में भर लिया, सेनुर काम होई गए, और वह सेनुर टीक लिया माथे में, बिंदी काम होई गए, और वह करुक तेल पोत के दुई राउंड ओठवा टहरा ने, ललियो काम होई गए। बौराओ ना कि जाओ बिंदी अलगे खरीदो, सेनुर अलगे, लाली अलगे। हाँ अम्मा, सही तो कहे। तब्बे तो हम कही थे काहे नाहीं हमरे यहाँ आटा था। जब होता तब हर महीने उनका घटंती लाग रहा था कुल का। हाँ तो बाबू, यह मेर का बिकाए जाबो, जैसे कही तो वैसे करो। ठीक अम्मा, जैसे तो कहे वैसे करो। दयू सबका ऐसे पूत दिया, जौन महतारी बात माने। का हो सलोनिया बप्पा, तू गयो काहे नहीं हो? यह तू देर में देर कइ दियल करत हो, हमारा बराबर हमरे मुँह में क्रीम लागे नाहीं पावत। ललका जीजी, बड़की जीजी देख लो, कतना गोरहराई दाबे रहत है हर घड़ी उनके लोग का। उनके लोग का मरद ओराए नाहीं पावत, तैसे लई आवत है। हमार तू लइबो, बस ओराई जाई, फिर वो इतना करिया होइ जाइत है, तब दोबारा जब लावत हो, तो हमें टाइम लाग जात है गोरहराए में। और जो तो जैसे ओराए वाला रहे, 8 दिन पहले में लई आवा करो, तो हम फिर से पोतब पातब शुरू कइ दिया करी, तो ना संवराए पाई। अरे सुनो तुम, अम्मा एक ठो बहुत बढ़िया आइडिया बताई है, जानो। अब तेरे अम्मा के जौने कुछ कहो, तू अम्मा सलाह ले, निहाय था। हाँ, नहीं तो गए उनसे सलाह ले, का तुम्हें सलाह दी, बताओ तनी। अरे तू इतना खतरनाक मनई हो कि लड़का पैदा करे को तो वो महतरिया सलाह लेबो। अरे मने यार बउरहा है कि महतरिया सलाह लेब। अनाय दादा, तू हो सलाह ले लेबो कि अम्मा कब का रहवानी राखी रे कि जाड़ में लड़का ना हो, कब का रहवानी राखी रे कि डेर गर्मी में लड़का ना पैदा हो। और तहार माई बतायो दी है। अरे तो का भाई, जेकर महतारी नीक रही है, तेकर बतइबे करिहैं। हाँ, और संसारवा का जे है सब बेकार है, महतारी तो पा है, तो तू ही नीक पा हो। वैसे वह आई है, आई, नहीं सुतारी होती तो ये कहती है, "बाबू अपने मेहरारू से पूछो, पाछो जौन का है।" अच्छा सुनो, छोड़ो बिल्कुल बात, नहीं बहुत जाई झगड़ा हमसे तुमसे। और जानती हो, अम्मा कही हैं कि हमरे लोग के जमाना में चिकनी माटी पोतनहिया, जौने से घरा सहित जात है उजर की, कहाँ वह निकाल लावत रहन बाबू खेते से, खेते ना यार। कब्बो निकाले हो तब तो जानो कहाँ से, खेते मुँह से निकलबे करी तो है। सुनो, सुनो, हमसे सुनो, तू नाहीं बता पावत हो। वह कहे वही ताल पोखरा चिकनी माटी निकाली लाओ, थोपा बना लिया, झुराई जा, वह फोड़ के नीटस, ओकरे बाद भी के वही बार धोए ना, ये तो से कहे वही नहीं। हाँ, हाँ यार, एकदम सही से अम्मा कही हैं। हाँ, तो अम्मा खूब मालूम है, ऐसे हमरे आजू बाजू करत रही, मटिए से बार धोई है। अब कहाँ है? देखो, तेलवा अलवा कुल छूट गया, लम्बा लम्बा बार यहाँ तक गिर रहा है, मोटा मोटा चोटी हो। अब के जमाने में एम्पुल सैम्पुल से दादा बार झरे के सिवाय हुमसता ही नहीं है और झरते चला जाता है। अब की तो बढ़ाई लो बड़ा बड़ा तो टूटा ही लागत है। भैया जबर के चोटा बान्हा है सवाई दत्ता, है चुतारा बात तक चट्टा बात तक लटके भला भा मोटा मोटा चोटी। और कंघिया उंघिया लेके झारे हमरे आजू बाजू, है तनक बरवा टूटे हो। तो वह कही था, जाई था, अब तलवा में से निकाल लाई चिकनी माटी और बढ़िया भैंस धो यार, हई शैम्पुइया उम्पुइया जानती हूँ, 200-200 का लाई था, एक महीना चलावत हूँ। यार जानत हूँ, 1000 रुपया खाली शैम्पुइया में तोहरे बैठ जाता 5 महीना। हे अच्छा, तू बचावे वाला ज्यादा जोड़ लिया करत हो। और दादा, वो हमरे मान का ना है, माटी वाटी ना है दादा, वही कुल हग मूत के धोवत हम ना है, हाँ। वही में गइयो भैंस नहवात है, बहुत मिला खखार के थूक देता, वही जात है। माटी नहीं हो, हमरे आजू बाजू जमाना छोड़ो। उनके लोग का जमाना की चीज, उन्हीं लोग मर गई, साथे अपन लिए गई। हमसे वो कुल ना करवाओ, हाँ, हमार शैम्पू लाओ, क्लिनिक प्लस। और का बोला, बिंदिया हमार ले आए शिल्पा का सदका। और ना बहुत बड़ी लाए, ना बहुत छोट, मीडियम में रहा साइजिया। और का बोला, ललिया ले आयो ना, कलर एसेंस का है। और का बोला, डिब्बिया वा सेनुर ना आयो, पेंसिलिया वा ले आयो। यार, तू अम्मा हमरे कहा दिबे कि एक डिब्बी सेनुर आन दियो, और वहाँ मंगिया में भर लिया करा, और एक ठो बुनका देने बिंदी की जगह ही पर, वैसे सेनुरा टीक लिया कर, बिंदियो होइगा, और तनी भर करुक तेल पोत के, वही पर दुई राउंड सेनुरा बोर के अंगुरिया घुमा दो, ललियो काम दी। हम ना समझ पाए तो अम्मा तहार बियाहवा का कर कह दिए रही हो, तब तुहे रड़ुए रखती तो और बचत उनका। अरे यार, ऐसा ना कहो, अम्मा हमरे बचावत ही ना आई बा जानी, खाली आइडिया देती बा। हाँ, जान पर तो वही कुल बुद्धिया लेके पैदा भय रही है और संसारों मनैया बौरा, तारे माई की एक कमी है, सबका बौरही जनी अपना होशियार बनिया। जान पर तो संसारों कहूँ अलगे से पढ़े रही। अरे यार, अम्मा हमरे ना उल्टा सीधा कहो, सुनो। हम बहुत तार कुछ नहीं सुनब, जौने कुछ कहा जाए तू महतारी सलाह ले लिया करा लो। हमार फरिया लंडवा किरमियो ले आयो। अरे यार, एक तो क्रीमिंग नाव नहीं सुधारे ले पोतू, दूसरे लगाओ बहुत शौक है। अब अम्मा कही है कि चेकहवा हुआ या चेका मुल्तानी मिट्टी ले आओ, वह पोर पोर भेज दे कटोरी में लगाओ मक्खन मलाई मुँह रही। यार, इतनी खर्चीली मेहरारू ना परोई। हाँ रे दादा, ना हम कबो ऊटी पार्लर जाई ना बूटी। ओ, कुछ आई रहा बार कबो कैंची तक ना लगवान जब से ब्याह भा। वह रंग में आवर लाली लिपस्टिक सादा गोदा घर के घत रही था, जैसे गाँव गड़ी मेहरारू रहती। तब का मने शहर के मेहरारू के दांत देबू? अरे शहर में मेहरारू के दांत देतू तो हम तनी नफम रहित। उनके लोग का करत ही, झीन झीन बार कटाई लेती, इतने शैम्पू लागत है। अब हाथे में ना कंगन रहता, ना चूड़िया, टू घड़ी लगा ली, चूड़िया वो खर्चा बचावत ही। और तुह तो जान लो सलिया भरे में 3000 तो तोहरी चूड़ियों में बैठ जाता है यार, चूड़िया कंगन में। हाँ, तो हम तो चाहित है देवाओ तू सहियर का दास, देवते काहे नहीं? लइया का बोला हवी स्मार्ट वॉच चला है, वह लगावा करी। ऊ कुल लगा के ना स्मार्ट हो जाबू, हयू जैसे तैसे रहबू। तू हमार सामान लइया आज के तारीख से, हम जौन कही ओकर सलाह ना लिया जाल करो हरदम महतारी से अपने। दुनिया मरद देखी तो मेहरारू कुछ कह देती तो मान देता है, चल दिए जुटता सलाह लिया। सलाह लेके पैदो भरे हो का कि "ए अम्मा, आज होई जाई रे कि बिहान होई?" लागत है झांक के बतुआत रहा हो। हे यार, तोहरे जबानी पे लगाम ना रहत, जौने पावली तौने तू बक के डारे बोली, कह डारे हो। मने तू झांक के बतुआत ही रही का अपने अम्मा जौन अम्मा कहती? बाबू, अब खड़ी होके तुमसे बकौदी ना करब, तू हमार सामान ले आओ तो ले आओ, हाँ। हम बाबू, हम कुछ नाहीं जानी, जैसा अम्मा कहे बा, वैसे व्यवस्था करी था कि कइ के देख लियो। का पता पहिले से अच्छी है लागो तू। हाँ, अब उहे गरया गुरया नली नाल ताला तूली है रहीन गा। अब तू देसी लुक मा हम्मै सजाइबो। जीव जात है और कुछ नहीं बताओ भैया, रही गई कुल मिला भैंस नहवावत है, भैंसे में मगन मूतत नहीं कुल। अब चिकनी माटी मूत वही मुँह मा पोती। कौनो चीज मेहरारू का है तो हर चीज के महतारी जात सलाह लिया था पुरान मनई। अब जाना था कि हमार माई अपने वाली करी है, दूसरे के ना सुनी है। हाँ, मने जो हमरे महतरिया कहे चलो तो आटे लागे। कोनो बिया जा कहती हमार महतरिया बढ़िया है। ए अम्मा जानत रे, अरे, का बोला दखिनहा भौजी का साड़ी पहन लेन तो अम्मा देखे जरी मारत ही है। ओ देखो दादा, मने वो हमरे बिटिया पहिनल ओढ़ब देखे काहे जाने हो। तहार जितना मन कहे उतना उनके पेटी में से निकाल निकाल पहिनो। कुल हमरे खरीदल हुए, उनके बाप का नाई। देखा रे अम्मा, उ सलोनिया वलोनिया पैदा भरी तो ना त कुल एको चीज दी नाई हम। तमाम चीज गढ़ा गढ़ा धरी, ओमे से यो नाई सोची के टोला गटैया मलवे दे दी एक चार पर। मन कहे कुल जब कहो ना अम्मा तो कुल उधारे रहा, फिर ये टारत जाए नहीं, कहे नहीं है बहिनी, अगले साल दे दिया, 5 साल का होए दे, 10 साल का होए दे लड़को। मने बताओ, कवन नंदी ऐसा नहीं है, काजर वाजर लगावत ही, भौजाई जान के लड़के होता तो सब नहीं पावत ही। अरे तू टेंशन ना लियो, जौन कुछ जेवर गहना गढ़ा ही कुल हमरे दिहल हो, नैहर से का उपाय रही। तू चिंता ना करो, हम खड़ी होइके देवाई। खाली तू बतिया भर तनी भर हुमास दियो बस। अरे अम्मा सही कहे, हम हुमासब और तै हमें देवाए, और जब तक ऐसा ना होई नहीं है नहीं। अरे जात के हमन के गोड़े पैलो निहारा करी थे कि के जन दई है, तुम एठू पैलो नहीं संतोष की दई है। तू चिंता ना करो, हम उनके गोड़े पैलो तुम्हें देवाई दिया। ना जनते रे अम्मा, कलिया ऐसे मुड़ा देख के अम्मा सुनावत ही, कहती, "अरे दादा, फलाने बिटिया हर घरी नहीं हरे परी रहत ही।" मने सोझा ना अम्मा कह पावत रही, डरात रही ना, तो मुड़ा देख के सुनावत ही। अरे कैसे मुड़ा देख के सुनावत ही, केकर बिटिया नहीं नैहरे आवत ही? नैहरे वैहरे बिटियन का पूरा हक रहत है बच्चा। हाँ रे अम्मा, सही। का जाना? कहती कहाँ करे? मैं काने सुनी था ना रे अम्मा, एक काने उनका बात निकाल दी था, उनका बात कुकरे पाद। चलो बहिनी, चलो, जाहो चीज दिया है, तो अपने बिटिया ने में से हम देवा पाई। जौन महतारी अपने बिटिया में देवा पाऊ, कौन महतारी? अरे अम्मा, तोरे से महतारी सबका मिला, हर जन्म में तोरे कोखी से पैदा हुई। वाह लिया, जैसा दाली दुल्हा तुम्हें दिहन, तैसे दई एक दूत आई गई। अब खाओ के तो खवैबे करिए तुम्हें कि तो तार निकाली नहीं है। अरे यार, आवे तो तुम्हें हमरे महतारी बहिनी से कौन दिक्कत है? कि अकर महतारी बहिन ना आई, बगले खड़ी होती जब केहू खात है। अरे, ये कही तो दैया दूध चल देती तुरंत, गल बना, फाटिन पड़ेंगी। लपकल देखो, गोड़े गोड़ ना बाचत इतने जल्दी आवत ही। अरे दादा यार, ये देखो, गरमा गरमा दाल दुल्हा, वो साथे प्याज व्याज, चटनी वटनी। तो तुहू जाओ डरिया घर में खाई लियो। देखिए अम्मा, हमरे दाई डरिया खाई लियो, और डरिया के अपना दे दिए तो कुछ हो जाइए। अरे वैसे ओकर बात कही रहा था। हाँ, वैसे है भैया, ही है, टाइट नहीं करे रहता है, मन के जबानी पे लगाम नहीं है, जो मन कही तो नहीं से मुंह से निकाल देनी है, ये वही मोची मुस्किया के रह जाता। अरे बहिनी तो का करी? हाँ, हंसे लागत है जैसे कुछ कहा है। यो ना सोचती, जौन एक आध महीना आई है, ओकरे बाद हम जाए वाली है, ये अपने यहाँ। ए भैया, सुना था, खाई लियो, खाई के, का बोले, चाहे सोनारक बोलाए लाओ, और चाहे ये जौन, अब ये जौन पहिने ऊपर हमार हक नाई है, ना हो सोनारक बोलाए लाओ। अब देखो, तोहरे लड़के बच्चे भय रहे बाबू, काजर वाजर लगवाई, तोहरे लोग उधार काहे कई दियल करो, सब बिटिया बेटा चीज लटकाए नाई जात। का बोले, एठू एका हुई गटई वटई माला वाला दई दी। का बोले, चार ठो देवरानी जेठानी भाई सब है, हरदम पूछ पूछौल करे नी, काहे नी, हम तो अपने नैहरे आसमान आसमान तू का पायू। अरे तो हमें कौन बात है, बोलाए लाई थे सोनार। हाँ, बोलाए ला था सोनार, जान पता पेड़वा में फरा है नोटिया तोरी लेबो सोनार के दे देबो। यह देखो, देखो भैया, बोली, यह जबान एकर है। अकिल बुद्धि हुआ तब ना। हाँ, हाँ, ननदियो, जान पता सारा के लिए बुद्धिया लेके तुही पैदा भय है। वैसे हम मौका मर्दवे पा है, इतना ना इनके अकिल है कि हमारा बाप कितना अपने महतारी बाप से सलाह लेत रहे, जितना ये तोहरे लोग से हरदम लिया। अरे यार, चुपाई मारे रहो, ये कवर पर से हुआ निकाल लेबू तू खड़े खड़े ही। अभी पेट में ना आएगी कि निकाले के बेमत बांधे ही। हाँ, हम सबके पेटवा में से डरिया ली थे, जौन जे खाए रहा थे, जौन मेरे का बोला था। मने ये बताओ कि पेड़वा में पैसा फरा है, चट मंगनी पट बियाह वाली बात करत ही, जैसे मुंह से निकाल दी, तो चल दिया था सोनार बोलावे, जहाँ पर कई कड़ुआ कमाता हो। या क्रीमी पाउडर, मेहरारू लाली लिपस्टिक हटता ही ना, ये जात है सोना गढ़ावे। ए भैया, हम तो कही तरह जना गढ़ाओ। सही बात है भौजी, सही कहती, कहूँ पेड़ में ना फरत है नोटिया। ये जौन अपने गटइया में पहिने ही ना, उहे हम दइया। ए हाँ हो, आखिर काजल लगवैया नियक चार होता है और 2-3 साल से उधार करे ही, ठिकात ना है। ताना तो मरते हुई ओकरे ससुरे मनई। ऐसन करो, फ्री फंड कहिए अपने गटइये के दइ दियो का। ओ देखो, हम जौन चिजिया पहिनी वो फ्री फंड का हुआ है, और जब सोनार बोला कि पैसा तौलता है, तब वो फ्री फंड का ना आई रहा। और जौन हम पहिने वो फ्री फंड का होई को, मने हमरे माई दादा चीन्ह हुआ निशानी हुआ नैहरे का, हम अपने सुहागे चीज दइ दी गटई का माला। ओ देखो, हम बाबू अपने नैहरे चीन्हा उन्हा ना आई दिया। ओ देखो भैया, सोनार बोलावत तो कहा थी कहूँ पेड़ में फरा है नोटिया जौन दइ देबो तूरी के। और जब फ्री फंड का सही बात है, गटई में पहिने ही नैहरे हर एक चीज फ्री फंड का कही जात है। तो अब देत इनके कुल कुल गरम होत है। अरे पहिने ही गटइया मा अभी यही लगाए दे, ना देती चुपाई मारि के, आगे पीछे देखा जाई, बनवाए देता है। अब बिटिया मने जाए वाली बाय, अबकी फिन जाई तो फिन एकर जेठान ओठान ताना मरिहैं, पूछिहैं, "का हो काजर लगवइया, अभी नाई कुछ लाए तू, काहे लेके जाए दाई अम्मा जाए तो तय दाई उनके लोग पूछत ही।" दई दियो तू यार, हम तोहार बनवाए दियो। हम नाई बाबू, मैं नाई तो, ये तो यही एक दिन ऐसे आए रही, हमरे गटई माला अम्मा देवा दिए रही, अभी तक हम एक ठप्पू का बनवाए नाई। अरे हम एक ठप्पू तुहैं नाई बनवाएन तो तोहार सास होई ना, हम तो जिंदा है, खेत देखत हूँ, हमें देख देख पेट भरो, जानियो, कौनो सोना से हम कम नाई है, हम जियत हई और देखे के पावत हूँ हम अपने आँखी, है का कम है, मर जाब तो हेरे नहीं कौनो वाला पैबू। हाँ, देखो, देखियो, कितना बढ़िया बात अम्मा कही। अम्मा हमार कौनो सोना से कम नाई। तो लटकाए लो तू अपने कानों में दोनों छेदा कौन। देखत है रे अम्मा, जौन मेर के बोल दिया करती, कैसा साथ है रे। ये बाबू, ये गटइया मलवा ना दी है, ये जबरदस्ती छोड़ के दे दे बिटिया। तब मनई होबे करी हवे। हम बा कुछ ना जाने, तुम्हारे नैहर में निशानी उशानी हम अपने नैहर में ना दे जानी कि ना, यहाँ बूढ़ो ना एको गढ़ावत ही कि दे दिया करी। वो गढ़ावा करे, हम तोर लोग का दिया करी, हाँ, बात बराबर। हम ना देब अपने नैहर चिन्हा। जा, पी लो अपन पानी वानी खाओ, हाँ, हमार दिमाग खराब होइगा। देखे बाबू, देख, ऐसे ही तोर मेहरारू करिया जाओ, रिया जाओ ना, आई हो करे। मने और भौजाई लोग सोचनी, चलो बिहाल थोड़ा नंदी हुआ, अपन आवत ही जब जब मामा अपन एक चार लड़के काजल लगवाई, हेन तेन लालटेन उठा के दे दिया करी। अच्छा तो ई बताओ कि मने ऐसे जाए लड़के पैदा हुआ, तैमा नंदिन का दियत जाए तो अपने का रह जाई? आई गई तू फिर, जब चली गई तो लौट का करे आई? नहीं, मने कहूँ हम बहिराई, मेरे कनवा ना आयो, अंगनों अलंगिया कुचरी बढ़िया एक बाहर है लागन, तौन इनके लोग के बतिया सुना। अब हमरे रहाइश ना आई, हम चली आन का है। देखो भाई, सबके सीधी बात, गढ़ा गढ़ा पतोह के दियो, तो पतोह उहे उठा के दे दिया करे नंदी का। और रही बात जौन अपने लगे बचा खुचा हमें वैसे हम ना आई दिया। नीक बात बोले तो पतोहिया बेकार ही। हाँ? का होई भैया, देखा था एक बात का सौ बात सुना जा, ठिठार मेहरारू। वो एक गिलास पनिया ऊपर झर से बाहर ना दिया तो बैठे बैठे सुनत था। फेंक दे रहा झर से मुँह। हे बहिनी, तू टेंशन ना लियो, अब राती फुसलाई फुसलाई भिन्न ही भरे मन के गटई माला तोहरे गटई में रही। करे अम्मा, अभी रिस्के ताव जौन उनके मना माए उन्हों कह दिही, बक दिही। अब तनी खुशी मना के जब तनी भर रिलैक्स उलैक्स होइहैं, तो थोड़ा आराम से राती में कह दिया। अरे बाबू, है तो वो कौन मरद जौन मेहरारू ना फुसलाए पावे, फुसलाए लिहे, फुसलाए लिहे। ठीक अम्मा, अम्मा खाए दे। चले रे बहिनी, खाए दे का। चला। अरे अम्मा, भैया चाह लेता तो यही लगा रे देती मैं। अरे तो का करे, जबरदस्ती छोड़ लिया। अब कहे है तो देवाई, चुपाई मार के चलो उसको। ये दादा, जैसा बाहर है, चले नीचे कर फोन। Hello, hello, hello. हाँ डीडी, प्रणाम। ये हमार भाई, जिया सुखी रहो रे बाबू, और कहू हाल चाल? हाल चाल सब बढ़िया है दीदी ना। या कहत रहन कि चली अउती उ बरच्छवा, उ बरच्छवा कही था। उ बियाह के बाद काव मनाए जाते जब एक सलिया होई जा दीदी, भुलान है। अरे बौरा भाई, उ का बोला, शादी का सॉरी, इनवोसरी। ओ, वैसा हिंदी में जान ले रे बाबू, शादी सालगिरह। का बोला, अंग्रेजिया बोले में लड़बड़ाए जाई था। हाँ, हाँ, तो वह है ना, वह है सलिया भर बाद जौन बियाह हुआ था। कहा थी, कह दियो, चली आवे, दीदी, और का बोले, सुन दीदी, जीजो को लई आए। ये तो बिना मन के कैसे आई बा, मैं तो लई बाई कर पाई। अच्छा तो ठीक है ना दीदी, हम चलत हई जाई, डीजे उजे बांध दी, सोची थे डीजे वो बजवाए दी अपने सदी एक सालगिरह में। है ये, तब तो रे बाबू घम घम बाजी, ये खूब नाचा जाई। ऐसन डांस करब ना, ऐसन डांस करब कि तहलका मचाए देब। अरे दीदी, मारी गर्दा उड़ाई दिए, गर्दा, गर्दा। यार, ये गर्दा उड़ाई दिए। अच्छा तो ठीक है दीदी ना, हम धरी था और टाइम से निकल आयो। हाँ, हाँ, तो धर बाबू, हम निकल आए टाइम से, चिंता ना कर। अच्छा दीदी, नमस्ते। नमस्ते। लाओ बाबू, हाली हाली बाहर ली, तैयारी बना ली, वनो कैली तैयार, निकल दी। हमरे भौजी के शादी के सालगिरह, पहली पहली बाजी। हमरे नैहर नीक नीक काम फैशनदार होए लाग। जे ना डीजे पे नाची, तेकरे माई का किरिया, ढिचक, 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 ढिचक। चलो वो बाहर टाल लेन, मन से कही। नाही बाबू, हम नाही जाब, हाँ, नाही तो हो, देखो, मने अब यह रहेगा, अपन मरद छोड़े हम जेठ बड़े तक साथे जाई, हमार जेठ, हम नाही जाब, हाँ, धक्का धुक्की मार देन दिया, कहूँ सटी गए, तो चलो वो परसदो बांटे। अरे तो हम कह दिहन छोटका नाही जाई तो नाही जाई, वही बड़के के साथे जाए को तो जाओ, हमें नाही पसंद है हमार लड़के ससुरारी जाए। हो देखो, तुहे नाही पसंद है तहार लड़के ससुरारी जाए, तो तहार मर्दा काहे दौड़ दौड़ जात रहा अपने ससुरारी? वन्ने तो नाही रोकत रहे, वन्ने तो और कहत रहे, "जाओ, जाओ, जाओ।" तनिक तू हमसे आपन दांत कम भिड़ाओ और जतना कही उतना सुनो। जानियो, हम तोहरे ऊपर शासन नाई करी थे, जौन तू सोचत हू हर घड़ी ससुइया ससान वै करत ही। जौन कहे तौन सही कही था, हमें तनिको पसंद नाई परत हमार लड़के जहाँ ससुरारी। ना हो बूढ़ा, जब बुढ़ऊ जात रहे तो जान परत रहा तोहरे नैहरवा तारा चुना जौन अपने ससुरारियां दौड़े दौड़िया, और केहू ना आटत है। हम जेठे के साथे ना जाब चाहे जौन हुए। अरे तू चली जाओ, तुहाँ कौन तकलीफ है जब अम्मा कहत ही, बकरी जेठ, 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 जेठ धर रही हूँ, जका अम्मा कहिए ते जाई। बड़ा अम्मा वाला हो। एतना अम्मा के सुने वाले घर बिलवाए दिया नहीं हो, जान लिहो। अम्मा के कहबो एतना सही नाहीं रहत, जेतना तोहन के कहत चलत हो। मने ई बताओ कि हमरे कई पूत हैं, अब जेका हमार मन कही तेका तहाँ दौड़ाए दिया। चुपाई मारि के चली जाओ, अम्मा कहत ही। अब के जमाना में केउ जेठ बढ़ई त नाहीं जोगावत। काव जेठ हो, वो हमार भाई हुआ। हाँ, चलो जैसे तनी भर छुई छाई जाबू तो जैसे हमार मेहरारू तैसे तू। आखिर हमरे भाई भाई का मेहरारू तो। ओ देखो, अरे बपई जेठ होइके कहत है, तनी भर छुई छाई जाबू तो का हमरे भाई भाई के मेहरारू तो। अरे मोरी मैया, यही मारा दादा हम तनिको तैयार नाहीं भएन कि बस साड़ी सूड़ी बदलत तक जने चिल्लाइहैं कि अब तोहन लाई ना जा देर करत हो। मारा जैसे रहन तैसे हम बैग टांग के तैयार होइ गएन कि कौनो मेर का बहाना ना मिला हमरे साथे अच्छा नाहीं हुआ। हम कहि दिहन कि बेटवा हमारी नाहीं जाई तो नाहीं जाई। ये अम्मा, ऐसा नाहीं मनिहैं ना, जबरदस्ती बैठा के चली जा। ऐसा है ना, अम्मा क पूत, अम्मा क भक्त, अम्मा क कहत चलत है, जैसे दुनिया और केहू भगत हो, वैसे तू अम्मा क भगत होइगा हो। अब यही अम्मा क बैठ के अपने चाटो और जेतना कहे ओतना करो। और हम जेठ के साथे तो ना जाब, ना जाब, ना जाब। हम लेव चली जाई तो पैदल है। और जहाँ तक कोई हमें हेरे कोशिश ना करे, हम अइबो नाहीं करब। हम तोहरे माई ये पूत का प्यार दिया ठीक है ना, वो भी गाय कचाए चुकी है। अब कुछ दिन अपने माई के साथ रह लो, अखिया खुली तब आई। अइबे ना करब। ऐसा नाहीं होए चाही ज्यादा, जैसे ये होएगा या कलयुग में, जैसे कुछ कहो, अम्मा से पूछ ली, अम्मा से पूछ ली, पूछो वहीं पूछ पूछो करो। अरे का रे, बीघा भर में दोनों मिला खाली मोछ रखाए हो, एक मेहरारू नाहीं पकड़ी पावत हो, उड़ी गए, फुर्र होइ गए, फरार होइ गए। दहियो बोल लो, तोहर लोग पकड़ी नाहीं पावत हो का? अरे अम्मा, भाई ढलहरी ढलहरी खेते में से कटनी कटा के निकल जइहैं, स्कूटी से उनका पीछा कर पाई? जाए दे रे अम्मा ना, नैहरे गर्मी है, 4 दिन में उतर जाई, अपने लौट अइहैं। अरे दहिजरू नाती, तोहरे एतना दिमाग में नाहीं आवत है, जब एतना शासन हियाँ करी था, तौन तो यहीं रहिन जाती रही, तो नैहरों के ओकरे एतना शासन ओकरे ऊपर करी, हुआँ उ रहि जाई, आई नहीं जाने। तब है अम्मा, जब तू कहबू तो जाए लिया लाई। कोहो भैया, सरऊ नाहीं कही है, अम्मा से पूछ पूछ तो तू घर बिलवा दियो आपन, आज मेहरारू साथ धोए बैठो। हमरे घर देखो करो, सुनो सबका करो अपने मन का। और देखो खुशी मना के हमार मेहरारू अभी तक हमरे साथे हइयो ही। अम्मा उम्मा से ओतना ही पूछो जितना चले। हे अम्मा, सही कहत हम भैया। अरे का भैया सही कहत, हमरे लोग बिना बड़े बड़कवा से पूछे कुछ करत नाहीं रहन। अरे अम्मा, हमें खूब पता है कितना बड़े बड़कवा से पूछ के करती रहू। जितना हम पूछ पचोर के कर डारेन ना, उतना सात जन्मों में नाहीं करे हो। हम बाबू जाइत अपन मेहरारू मना दना के लइ अइबे। अम्मा टम्मा के चक्कर में परब तो बिना मेहरारू खोई जाबो। ये तो जइहें पुटुकी, हम एक गिलास पानी नाहीं के दिए वाला रही। हो देखो दहिजरा, अम्मा कहत पुटुकी जइहें सरापत, एकरे मुँह में 32 दाँत कहूँ सही ना होइ जाए। सरस्वती ना वास करे हो एकरे जबनिया। देखे हो, अब तू दहिजरू कम्मा नाहीं हो, तू ही भरे हो का, नाहीं हमसे पूछ पूछ कुल करत रहा। अरे अम्मा, नाहीं जनतू, अब के जमाना में महतारी उतारी से ओतना ही पूछे जितना चले। अरे मोरी मैया, हमें तो लागत है कि हम जैसे बहुत गलत करी थे का, ई तो दोनों लड़के हाथ से चला गए। ई तो कहो चार लड़के पैदा करे रहन। चलो दुई ठो हाथ से गए, दुई ठो तो अभी हैं, लेकिन तो बाऊ यही हिसाबे एक्को ना हाथे तरे आई हैं। शासन हुकुम और आपन होशियारी वतने चलाई जितना चलाए, नाहीं तो सही बात है, पतोहन से हाथ धोए बैठा, एक्को ना काम ही नहीं है। का रे बाऊ, पिछो करे में नाहीं तो साथा धर पाए, ओकर चली गए। साथा वाथा कुल धरा गए रहा, जब अपने अकिल कट्टे होई गए रहन। कुछ चीज तो ऐसन रहा जौन महतारी से पूछबे न करो, तिरिन से तार तक कुल तो पूछत रहन। अरे बाबू, तो हम तो अपन गलतियां मानी थरिये, मने जहाँ कहूँ तो का नाहीं हमसे कुछ पूछत रहा, तौनो तो हमसे पूछत रहे। अब हमहू जान गए, थोर मुँह अहमियत मेहररुओ के दिए के चाही, अपने जौन कहे वो थोरे के माने के चाही, दिमाग लगा के कहाँ ठीक कहती कहाँ नाहीं। वह तो हमहू इन्हें समझावत रही भर लान है अम्मा कि खाली अपने वाली नाहीं धुने रहे के चाही। और अम्मा इहो जान ले, महतरियो का ऐसा नाहीं चाही। मान ले महतारी से हरदम सलाह लेत रहे तो तोका कहे के रही, "बाबू जा अपने मेहररू से पूछ लियो।" अरे तो बाबू, हम अपन एक गलती का 100 गलती माने के तैयार है, सही बात है। हे बाबू, देखो हमरे गत क्यों ना करो, थोर मोर अहमियत, थोर मोर बुद्धि विचार पतोहियो के चले दियल करो, घर मा वो माना करो। हर जगह पतोह गलत ना होती। और अगर दादा गलत मिली ही, मति भरम मिली ही, तो वन्ने चाहे दरुआ के समझाए देवा, ना समझे वाले हूँ। लेकिन जब जानो सुतार पाही तो अपने से आपन ना बिगाड़ लियो, थोर मोर इज्जत पतोहियो करे। कि नाहीं रे बाबू, ऐसे पतोह तो है और खुश रहती नहीं। अरे अम्मा, जब तू सुधर गई तो जानो दुनिया सुधर गई, अब तो हमार दखिनहिया आवे पहले। हाँ रे बाबू, कुल तो हमार पित को बढ़ा सोच सोच। लागत एकदम पतोहिया कचाई गई रही। अच्छा अब छोड़ो, कचवाए रही तब कचानी। का करी भैया, चला जाई? हाँ जाओ, चला जाओ और कह दियो अम्मा सुधर गई, चलो। ठीक है।